का हो काका? अरे कहाँ हा? आवा, आवा, आवा। कैसे चले? काका, तहार ये गड़िया के लिए एक ही पार्टी वाला मिला है, जानता हा? हाँ। हाँ, तो गड़िया काका कितना मांगत हा तू? अब यार, तोसी का बताई, तोहार बात है, 2.5 लाख रुपये में छोड़ देबे का, जान ले। 2.5 लाख रुपये? हाँ। काका, सुना हमार बात। मान ला कि हम कस्टमर लेके आवत ही और तोका जान ले कि 2.5 लाख तोका मिले, ठीक बा? हम कस्टमर से कितना लेता ही, तोका तोसी उससे ना मतलब है। अरे ठीक है, एकरे बिना जिन परेशान। हाँ, जौन हमार रहे, ओका हमार चाही, जौन तोहार 2.5 लाख, तोका मिले वो। ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक है। अब हम 1 घंटा में ले आके आवत ठीक है, जा लेके आओ। हाँ, ठीक बा काका। चलो ठीक है, जब आए बताया। हाँ, हाँ। ये गाड़ी है भैया? हाँ, हाँ, ये रे भैया, गाड़ी देख ले हो। काका! ठीक। हाँ, ये जो वाली। आवा, आवा। भैया, गाड़ी देख ले, गाड़ी नंबर 1 का है, जान ले। पेट्रोल कै परसेंट बचा हो? अरे भाई, एकदम जान लो, 70 परसेंट है बेटा। अरे का 2-4 साल में तो चलोगे, जान ला, कोनो दिक्कत ना है। नहीं यार, अबे एकदम सही है ये सब। अरे देख ले, कुल देख ले। गाड़िया भैया एकदम नंबर 1 है, जानता है, एकदम घुनघुना है राजू ये। बाजत का था मतलब? नाही हो, एकदम टनाटन गाड़ी है यार। राजू घुनघुना का था, खुदे कंफ्यूज कर देता। तू लड़के धोबे ना स्कूल में? हाँ, स्कूल में एकदम मस्त गाड़ी है, तो टेंशन जिन ले। काका का एक के हाथ से चढ़े यहाँ बस भैया, जानता है? हाँ भैया, एका जानता है, एकदम ये शीशे की न्याय चमकाए रही थे कि गाड़ी ना हो, हमरे जीजे के टुकड़ा है, टुकड़ा जान ले। शीशे का चमका, इतना गर्दा देखा था यार। अरे, ये तो खड़ी रहा, जा अरे यार, खुले में है भैया, तो सही बता। हाँ। कितना मांगा था भैया? क्या तिवारी बताए रहे तो का? भैया, अरे यार, तोका बताए रहे। अरे बता। अरे यहीं आवा। हाँ, बतावा। जान ला, तोका बतावा रहा है कि 3,20,000 मांगत हा। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। 3,20,000 पावा मांगत हा, लेकिन जहाँ तक आए, हम जहाँ आए ही ना, 3 लाख तक गाड़ी छोड़ देंगे वो। चला ठीक है, गाड़ी स्कूल में लगावे, कितना ध्यान दे। अरे यार, दिन भर लड़किया धोवा भैया। पक्का ना? हाँ, आवा। कहाँ स्कूल में चलाओगे भैया ना? हाँ, हाँ, हाँ। जान ले, तुम्हें एक चिमनी अगर तेल डाल देवे ना, पूरा दिन लड़किया घुमाए। अरे, बहुत बढ़िया यार, गुरु जी, चलो, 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 ले भैया, एकदम देख ले स्कैनर। लेकिन बिहान, बिहान ट्रांसफर हो जाए चाहिए गाड़ी। बिल्कुल। बिहान ट्रांसफर हो जाए चाहिए गाड़ी भाई। ले भैया, ले। पैसा देता ही तो। हाँ, बिल्कुल। एक काम करा, हम 2.5 लाख भाई का देता ही, 70,000 रुपये ट्रांसफर करवाता दे दे। तो पूरा अरे यार, एकदम तिवारी यार, तिवारी के ऊपर भरोसा ना है, धोखा है यार। ठीक है, कोई बात नहीं, चलो। दिक्कत ही नहीं। चलो, चलो, चलो। हाँ, गाड़ी तो टकाटक ही है भैया, जानता है। हो गया गुरु। हाँ, ठीक है। सब ये तो फिर चाहिए कर लेंगे भाई। हाँ भैया, सब ये ले ले। ले भाई। गाड़ी निकाल तो। संभाल ले गया भाई, जान हमार करेजा कटत है। अरे तो पैसा नहीं एकदम जान हमरे पास मजबूरी है। तोका पैसा दे दे ना। अरे जिगर टुकड़ा है हमारे जान लगा। का मतलब? ठीक है काका, जान ले, अब उनका हो गया वो। हाँ, तब ठीक है भैया, जा जो चलता ही। एकदम जान ले, हम लोग भी पैसे कमाई ऐसी। जहाँ एक गाड़ी ले गया जान एकदम चलबे फुलबे। हाँ, हाँ, जा धोवाइए। ठीक है भैया। काका जयराम। केस तिवारी फिर आई है। अरे काका, बस। जाना काका? हाँ। गाड़ी तो मान ला तहा बिकाई गया। हाँ, वो तो बिक गई। अब वो हिसाबो का लीन जाए? केस हिसाब यार? अरे यार काका, तू यार सीधे सीधे आँखी में धूल झोंकता है। अरे यार, गाड़ी हमार, सब कुछ हमार, केस हिसाब बतावत है? अरे यार, पगला यार, जौन मैं 3 लखवा में गाड़िया मंगाए भाई, वो जाही 50,000। यार, हमार गाड़ी, हमार सवाल, हमरे सामने जौन है 3 लाख चाप के बेचत है, बतावत है, ये दलाली कीन जात है, दलाली ये कीन जात, केउ समझ नहीं पावत, बतावत है। अरे यार। गाड़ी हमारे साथ 50,000 कमीशन मांगत है। तू तो यार काका महा चापलूस निकला यार। चापलूस का तोहरी ने दलाल रहा थे। बतावा। चला ठीक है, गाड़ी के पेट्रोल खर्चा के 1000-2000, चला मान लेते, 1000-2000 दे दिए तोहका हम। 1000, 2000 ना ले यार, तू का करब 1000, 2000 यार? दोपहर भर परेशान भए, बतावत हा तू हमको कहानी। नाही बताओ ना, तेरा 50,000 दे दिए, बतावत हा तू हमका। बतावत हा, 50,000 दे दिए, अब करेजा फाड़ दिया तो 50,000 ऐसे न दे दिए, बताओ। तोहार हम देख लेबे यार। तू का देख लेबे यार? बतावत हा तू, 50,000 से धई लेबे तू यार। नहीं। तू धई ले तू। चला जाओ सारे ही। भाई। अरे ठीक है, लूट ले है ना, तोका दिखाई देब हम। बतावा सारे चापलूस निकल गए सारे यार। हम कहा तही फोर्क निकल जाए काका तोरे। भाग गए तो का हम फोड़ दे। फोर्क निकल जाए। भाग गए हम फोड़ दे भाई तो। जा। सारे बतावा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया।